बस चौंक के उठे बप्पा और चोर चोर चिल्लाए दिहिन। छिन भरे के अंदर में आधा गांव बुलवाए लिहिन। और हम होई लल्लू बप्पा सथवे हमहूँ चिल्लाए गयन। हम होई लल्लू बप्पा सथवे हम चिल्लाए गयन। जौले सब चीन्हे चीन्हे 10-12 लाठी खाए गयन भैया, 10-12 लाठी खाए गयन। दोस्तों, इंतज़ार की घड़ियां हुई ख़त्म और आपकी जो प्यारी कविता थी उधारी वाला, उसका पार्ट 4 आ गया है। वैसे तो पार्ट 4 मैं बनाने वाला था 3-4 दिन के बाद, लेकिन दोस्तों, आपने इतना प्यार दिया, इतना कमेंट कर दिया पार्ट 4 के लिए कि मैं मजबूर हो गया और आज मेहनत करके मैंने उसको बना दिया है। तो ये उधारी कविता का पार्ट 4 है और इसके तीनों पार्ट, पहले के जो तीन भाग हैं, वो हमारे यूट्यूब चैनल जानिसार पोएट्री पर उपलब्ध हैं, जिन्हें आप देख सकते हैं। और उन तीनों का लिंक भी मैं डिस्क्रिप्शन में दे रहा हूं कि आप लिंक से जा सकते हैं या हमारे चैनल जानिसार पोएट्री को खोल के जाएं, देखें, बहुत आनंद आएगा। तो चलिए दोस्तों, शुरू करते हैं। अब मोटरसाइकिल उठाई के हम वापस गांव आइ गयन। जुरते पहुंचन द्वारे, मुंगरे के टेम्पू से उतरत उनका पाइ गयन। और देखते हमका वही बोले कि भैया, जुरते टेम्पू वाला आइ गवा। ऊ कहिस, यही साइड बैठो चलो, ऊ टेम्पू वाला अतना जल्दी आइ गवा। अब वही दौरा धूपी मा भैया, तूसे हम कुछ बताए नाय पायन। अब अठे दिन बुलाइन है डॉक्टर साहब, यह लिए पतोहिया क हम घरे ले आयन। और सोचा तो हम बहुत कि जाइत है तो तुहें बताई दी, फिर सोचा कि घरे तो मिलबे करिहो, पहिले पतोहिया क हम सही सलामत पहुँचाई दी। बस जुरते फोन कइके टेम्पू एक बुलवाई लीन, लाद फांद के ओमा सब कुछ भैया सही सलामत पहुँचाई दीन। और फिर काका बोले, अब तू चिंता छोड़ देउ, जब तू घरे आई गयो, अब कहाँ जाए के है हमें, और जानो तू अपन पैसा पाई गयो, और जाओ घरे अपने अब तू। काका बोले, जाओ घरे अपने अब तू, नहाओ धोओ और खाना खाओ, हमहू तौले नहाए खाए ली, फिर तू बैंक आई जाओ। और उनके सब सुन के हम कहा भैया, उनके सब सुन के हम कहा कि अब हम अपने घर का न जइबे, अब आज बैठबे हम तोहरे द्वारे, हटबे जब अपन हम पैसा पइबे। और आज 3 दिन से काका तू चूतिया हमें बनाए हो, गांव में तू का कोई और नाई मिला, तू खाली हमहिन का गांव भरे में उल्लू पाए हो। अब हम बैठब तोहरे द्वारे, नहाओ धो और खाना खाओ, फिर निकर के बैंक चले के खातिर चुप्पे हमरे मोटरसाइकिल पर बैठ जाओ। अब गुस्सा देख के काका बोले, बच्चा तू होइ गए हो लागत है हमरे बहुत बेजार, और बहुत होइ गवा, अब चलो निकार के दे दी बैंके से रुपया तोहार 30,000। और अब जब 30,000 तोहार हाथे में तोहरे दे पइबे, काका कहिन कि अब जब 30,000 तोहार हाथे में तोहरे दे पइबे, तब्बै अब हम नहाइब धोइब और तब्बै अब हम खाना खइबे। अब भैया, काका के मुंह से जब यह मेर बात सुनेन तो चेहरा हमार खुशी से खिल गवा। काका के मुंह से जब यह मेर बात सुनेन तो चेहरा हमार खुशी से खिल गवा। भैंस तो अब मिलिन जाई जब काका से 30,000 हमें आज मिल गवा। और काका कहिन कि गाड़ी स्टार्ट करो और पीछे हमरे वहीं बैठ लिहिन। काका कहिन कि गाड़ी स्टार्ट करो और स्टार्ट कीन तैसे वह पीछे हमरे बैठ लिहिन और धइ के हाथ पखौरा प हमरे बैंक ले चले क हमसे कहिन। और सोचत सोचत भैंस के बारे में भैया हम अतना मगन भयन, सोचत सोचत भैंस के बारे में भैया हम अतना मगन भयन, हम जान नाय पावा कतनी जल्दी भैया हम बैंक पहुंच गयन। अब कहिन काका जौन हम कही, बच्चा जल्दी जल्दी तू ऊ करो और जाओ उठाए लाओ फट से अंदर से एक विड्रॉल, ओमा तू 30,000 चट से भरो। मारे खुशी के दौड़ के गेन बैंक के अंदर, विड्रॉल एक ठो उठाए लायन, 30,000 भरा ओमा जुरते हम और काका से खाता नंबर हम मांगेन। भैया, अब काका दोनों जेब टोय डारिन और मूड़ अपन खजुआवे लागे और पड़ गए अचरज मा, वह हमसे ई बतावे लागे। कहिन पतोहिया के चक्कर मा बच्चा 2 दिन से हम दाना पानी नाय खायन और जल्दी जल्दी मा आवे के चक्कर मा पासबुक घरहिन हम भूल आयन। काका बोले, अच्छा तो बच्चा अब घबराओ न तू, चाबी लाओ, फौरन घर का जाइत है और छिन भर मा घर से हम पासबुक लिहे आइत है और तौले तू जाओ कैश काउंटर पर, जगह अपन छकाए लेओ, बहुत भीड़ होइ जात है ई बैंक के मा, सबसे आगे लाइन लगाए लेओ। और चाबी दे के हम काका का बैंक के अंदर लाइन लगाए लीन। हम सोचा अपने मन मा, देखो आज हम काका कइहाँ मनाए लीन। अब लाइन लगाए हम बैंक मा और मन ही मन मा कीन विचार, कतना खुश होइ जइहें बप्पा जब हाथे में धरबे उनके रुपया हम 30,000। और कहबे चलो ले आई भैंसिया, ना करो अब तनिको टाइम बेकार, नहीं तो कोनो फिर आई जाई और रोए धोए के मांग ली रुपया उधार। अब डोरी पकड़ के हम आगे आगे चलबे, पीछे से तू भैंस का हकिहो, और डोरी पकड़इबे तब तू का, जब हाँकत हाँकत तू थकिहो। आज जब भैंस लाई के ऊ सोने खोंटा मा बंधबे, तब हम घर मा अपने घुसबे और खाना पानी खइबे। भैया उधार दीन रुपया जब से हम वापस नाय पावा, आज 3 दिन से दौरे दौरे घूमित है और पेट भर खाना हम नाय खावा। जब पीछे वाला मारिस धक्का भैया, तब हम होश मा आयन, चारों ओर ढूंढे लागेन काका कइहाँ, बैंक भरे मा हम उनका नाय पायन। लाइन मा लाग लाग हम भैया कैश काउंटर से वापस आयन, और कुछ समझ मा नाय आवा तब मुंगरे काका का फोन मिलायन। लाइन मा लाग लाग हम भैया कैश काउंटर से वापस आयन, और जब हमरे समझ मा कुछ नाय आवा तब हम मुंगरे काका का फोन लगायन। घंटी गए तो कोनो मेहरुआ फोन हमार उठाइस, घंटी गए तो कोनो मेहरुआ फोन हमार उठाइस, और मोबाइल भूल गए हैं घरहिन काका, ऊ हमका बताइस। भैया, एक तो सुबेरन से भूखन प्यासन सोचत सोचत दिमाग होइगा हमार पंच, और तौले बोला चपरासी निकरो बाहर, बंद करी हम, होइ गवा है लंच। बिड़राल लिहे बाहर निकरेन और सोचा अभी मुंगरे का कुछ ना कहबे, देखब अभी आसरा हम उनके, 4 बजे तक हम बैंक में रहबे। अब भैया बैंक के बाहर बैठ के हम, अब भैया बैंक के बाहर बैठ के हम इंतजार मुंगरे के करे लागेन, और काहे ना आए अभी तक मुंगरे, मन मा अपने उठावे और धरे लागेन, और धीरे धीरे 3 बज गवा। भैया, धीरे धीरे 3 बज गवा और देखते देखत बज गवा 4, और मोटरसाइकिल के बारे में सोच सोच के जू धकधकाए लाग हमार। अब एक एक कई के सब मनई चले गए और चले गए बैंक के सब कर्मचारी। अब भैया, एक एक कई के सब मनई चले गए और चले गए बैंक के कर्मचारी। हम खाली अकेले बैठ रही जैसे बैठा रहे कोई भिखारी। सोचत सोचत लागे हम सिरियाई जाइब, अब कुछ नाय हमें सुझाए। और जीका देखी ते मुंगरेन घस लागे, सब आदमी हमें अब मुंगरेन दिखाएं। अब भैया, पैसा तो जेबे में धरे रही, लेकिन हौफर मा कुछ खाए नाय जाए। ई सोच के बैंक हम ना छोड़ी कि कहूँ उतने मा मुंगरे आए न जाए। और तौले हमरे फोन के घंटी बोली, हम चौंक के फोन उठावा और सोचा कि फोन होई मुंगरे के, लेकिन फोन अपने मेहरुआ क हम पावा। और बोली, सबेरेन से तू गायब हो, हमें काहे नाय बतायो, बिना खाए पिए सबेरेन कहाँ गए रहो, संझा होइगा, अभी तक घरे तू काहे नाय आयो? और हियाँ सबेरेन से बप्पा तोहार तोरे ऊपर बहुत खफा हैं और बेरे बेर आए के हमसे पूछत हैं कि लल्लू सबेरेन से आज कहाँ हैं? और अम्मो बेर बेर आए के हमसे तुहिन का पूछत हैं और बेरे बेर आवत जात ही अंदर बाहर, सबेरेन से तोहार रास्ता में देखत ही। और मौसम बहुत खराब है, तू चुप्पे घरे चले आओ और भूखे चले गए रहो सबेरेन, आए के सबसे पहले तू खाना खाओ। और हम कहा कि रखो फोन, हम कहा कि अब तू रखो फोन, अब्बे हम घरे आइत है, और का कीन है आज दिन भर सब घरे पहुँच के तुहें बताइत है। और मारे गुस्सा के मुंगरे के चेहरा दिमागे में अस हमरे छाई गवा, चाहे जौन आदमी देखी लागे मुंगरवा आई गवा। भैया, चाहे जौन आदमी देखी लागे मुंगरवा आई गवा। और हे भगवान, हमरे साथे ई मुंगरा आज का कइगा, 20,000 तो लिहन रहा, आज मोटरसाइकिलियो हमार लइगा। जो मोटरसाइकिल के बारे मा अम्मा बप्पा जान पइहैं, जो मोटरसाइकिल के बारे मा हमार अम्मा बप्पा जान पइहैं, तो गुन्ना खुटका मइहाँ अम्मा बप्पा साथेन हमरे मर जइहैं। के भैया, अब अपने घरे जाई कि मुंगरे के, हम समझ नाई कुछ पाई। अब एक जू तो कहे हमार कौनो कुआं ताल पाई तो वही में बूड़ जाई। और पैदर चले आयन 2 कोस, भैया, पैदर चले आयन 2 कोस। तब जब गांव अपन निराई गयन, पैदर चले आयन 2 कोस, और जब गांव अपन निराई गयन, अब का बतइबे मोटरसाइकिलिया के बारे में बप्पा से, ई सोच के बहुत डराई गयन, ई सोच के बहुत डराई गयन। फिर सोचा हिम्मत कइके चुप्पे घर मा घुस जइबे, जब होई सबेर तब अम्मा से चुप्पे ई सब बात बतइबे। भैया, आषाढ़ के महीना होए, गरजत रहा बादर और पानी खूब बुंदियात रहा। वैसे तो रात के 9 बजत रहे, लेकिन लागत आधी रात रहा। और पहुँचन द्वारे सब सन्न मसन्न, पहुँचन द्वारे सब सन्न मसन्न, सोचा चुप्पे घर मा घुस जाई और सोई गए हुइहैं अब बप्पा, धीरे से कुंडी अपन हम खटखटाई। और जैसे गोड़ धरेन तरुआहें म, खटिया मा अतने जोर से लड़ेन, जैसे गोड़ धरेन तरुआहें म, खटिया मा अतनी जोर से लड़ेन। अब का बताई भैया तूसे, सबसे बप्पा के ऊपर सोझे फाट परेन। अब का बताई भैया तूसे, सबसे बप्पा के ऊपर सीधे फाट परेन। अब चौंक के उठे बप्पा, बस चौंक के उठे बप्पा, और चोर चोर चिल्लाए दिहिन। छिन भरे के अंदर वह आधे गांव का बुलवाए लिहिन। और हम होई लल्लू बप्पा, हम होई लल्लू बप्पा साथे हमहूँ चिल्लाए गयन। हम होई लल्लू बप्पा साथे हमहूँ चिल्लाइ गएन। और जौले सब चीन्हे चीन्हे 10-12 लाठी खाइ गएन, जौले सब चीन्हे चीन्हे भैया 10-12 लाठी खाइ गएन।